No, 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 no. अरे भागा भैया। कहो यार, सामान चाहत रहा। सामान? हाँ। का चाही? दो ठी सुपारी। पैसवा? उधार लेबै। कहा पहले बहुत उधार है, हम उधार दे ना पाउब तुमका हम। अरे माई। का भा यार? अरे यार, गैस बनी। बैठे बैठे कब्जियाइ गए पेटवे। का करी? बहुत पादत हा यार। यही पादे के चक्कर में तो हम 2 किलो गुड़ पाए रहे। अच्छा, फिर एक लखे राम, तू का लौट के आई, देखी, दू ठी सुपरिया दी। कहाँ जाता? झाड़े करे, पादे झाड़वा ना जाबे, ददी झाड़े। जब पादत तब हग मारत का? अब हाँ, जोने समझा तू, जाती, तुरंत जा, तुरंत जाती। लेकिन सुपारी पूरा ले लेबा। आधा ले लिया, चले, पर वहाँ दुकान लगती है। ठीक है, जा। ई तो कहत हा यार, पदाई में गुड़ पाए रहे। आज इनके हम जितनी पदाई होए, सब हम निकाल लेब, जितना पैसा बिके, सब ले लेब। जितना बिक्री होए ना, सब ले लेब। इनका आज हम चूतिया बनाउब सही ढंग से। भैया जी, एक ठी फेस वॉश दे द्या। सुना भैया, फेस वॉश दे द्या। भैया जी, फेस वॉश दे द्या। भैया, ए भैया। चुप। चाय पत्ती दे दा। रखिए परी है हमन। ई कटोरी आटा है। कहाँ को पठे थे मसाला लेके? यार का करी, का चाय पत्ती दिया ते, मैं ई नहीं चाहिए, ऊ नहीं चाहिए, हम कर ले, जब मैं मिर्चा मसाला बना ले। तो नहीं ना। दुकानदार के आए हो? बदतमीजी के करी थी इनके साथ? ज्यादा दिमाग खराब है का तो है? हाँ? बहुत ज्यादा तो है, इधर उधर के होत रहत है। करिया तोड़ देहा, बतावत हा, दिमाग खराब है। दुकानिया तो है, उठवा ले जाब, समझे? ए यार, ए। हाँ। सुपरिया दे दे यार। कहाँ दाम चली आवत यहाँ? जग्गू दादा के यहाँ जाके हमका। नाम तू कैसे लिहा जग्गू दादा के? को सिर्फ दादा कहा करने, जवन डंडा मारम ना, धुआं निकली। और काम है? यार भैया, दादा से मिले के है यार। अरे तो हम जांच करब। ई का बाटे? गन आई। गन लेके आया है, दाग देब भाई तू कहीं हम। का ले बताओ, निकाला पैसे दिखाओ। यार सुंघनी आ ले यार। अच्छा अंदर कर, सब अंदर, अंदर कर, अंदर कर। कुछ ना आया है। चलो ठीक है, लिया चलते हैं। चलो। कहाँ है? मारे और रखे तो हम ना रहा है। हाँ। उनके पास बहुत सिक्योरिटी है, देखा भाई, वो कितनी लाख है, मिलिट्री लाग गया पाँच पार्टी। चलो। कहाँ है वो? वहाँ है, पत्थर पहाड़ी है बस। अबे नहीं भाई, तू ए भैया, यार, लिया चला यार, बहुत जबर मनई है का? हाँ, चला। भैया, हमारे मम्मी एक एक गरम बनियानी खरीदे यहाँ ठंडी में, छोड़ दे, नहीं फाट गई यो। कहाँ गए बॉडी गडवे बे? सब मिस्टर इंडियन घड़ी पहने हैं यहाँ, दिखाइए ना। ए, उधर, उधर चलो, उधर, हाँ, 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 बस, तुम उधर, तुम उधर, तुम एक, तो जा रहे, इधर चलो। हाँ, तुम इधर, थोड़ा पीछे, पीछे, पीछे। क्या होई? अरे, हन काम के बात करे के रहन इनका। कहाँ है जग्गू दादा हो? जग्गू दादा ना कहबा, तू दादा कहबा, नहीं तुका इतना मार देब ना, दिमाग आ जाता ठिकाने। कहाँ है दादा फिर? सामने बैठा है। दिखात ना, ना कुछ। ये जग्गू दादा है हो? तू का कहबे? दादा। इनका हमारे बारे में कुछ बताया नहीं का? अरे तोरे बारे में ये पता है जो यहीं पर ही है। तू का आज तक ये सिखाए हम? नहीं। तो फिर इनका सही से बता दे पहले। इनके बारे में तो भाई जनता ना है। 37 मर्डर, 75 ठी भाला, हाथी एक की नहीं पकड़ पाए रहे। जैसे लंडूस बांदर लागत है। झूठ। तो हुक्का, जना बेइज्जती करे मिला है। कहाँ से पकड़ लाए इनका? कहाँ हम पकड़ लाउब यार, तू तो हमका बॉडीगार्ड खड़ा कराए रहा था, कहाँ हम पकड़ लाउब? कैसे अंदर आवे दे इनका? अब जहाँ पे चला आता है, कहे रुका, कहाँ जाता था भाई? यार, हाँ, मिस्टर इंडिया वाले मारता है यार, एक चट्टा वहीं मारे गलवा पे। बदतमीजी करबे तो पेला जाबे करबा। काम के बात करा अब तू, नहीं तो हम तुका मारब। का बात यह है? जमीनी विवाद है। विवाह है वो? हाँ, बराती का ना चलेगा। कहीं तुका अपन मशीन लगाए रहा करा। ओ, अच्छा यार। बाहिरो वहाँ का होए? बहिन नहीं ना भाई, तुका मारा धुआं निकरिए तोरे। तू अपन काम बताओ, सब मत देखा। यार, फुल मर्डर करे के है। फुल मर्डर करे के है? हाँ। का बतिया है? कितना फुल मर्डर करावा जाता है? यार, हमार जमीन कब्जिया ले है। के कब्जिया ले है? पेटे में कब्जा भा है। पेटे में कब्जा भा, पहले जा हट के आवा तू। साफ साफ बतावा क्या कहत, हमार खेत कब्जिया ले हैं यार, तू तो यार टाइम पास करे है का यहाँ? नाही यार, सुपारी दिए आई। काम को बात करा, फिर निकल ले, तो यहाँ टाइम है नहीं। मर्डर करे क्या है? बात बताओ, कौन बतिया है? बताइन तो यार, कब्जिया ले यहाँ खेत। अच्छा, खेत वाली बात यह है। यार, ये दादा है कि दादी बनिया है? तो मैं इतना ठोकब ना, धुआं इनका पहले ले जा समझाए के बा। यार, बस करा यार, नहीं तो हम सुपारी ना देब हम पे। अरे यार, ये तो सुपारी की बात कही दी यार। यहाँ आओ। जल्दी कर, जल्दी कर, जल्दी कर। बताओ, का बात है? बताइन तो यार, फुल मर्डर करे के है। हाँ। इनसे मिल ले, काम हो जाए। कितना लागे? फुल मर्डर के उहे दुई सुपारी लागे और हाफ मर्डर के एक सुपारी। हाँ। तो हम दुई सुपारी दे देता ही, फुल मर्डर कर दिया। हाथ गोड़ न तोड़ोगे? नाही। हाथ गोड़ हमारा खुदे तोड़ डाला तू। यार, फिर एक ही पानो लागे ओकरे खातिर। चला, पान खवा दे बेटी हम। हाँ। ले सुपारी। और हमारा फुल मर्डर होए के चाहिए। काहे चौंकत है यार? सुपारी तो बा। अच्छा, एका सब छोड़ा, पैसो निकाला, थोड़ी हम खाबे कर, पैसो निकाला। अरे यार, सुपारी तो क्या ली थे यार? पागल हो गला का? का समझत आए हमका? आंडू पांडू समझत आए, जौन तो वही ना कहन, तो पहले ही मुनवा। अब तू इतना मार दे, तू हाथ, हाथ। आय, आय। पैसे ले आ, हमका तू? पैसे ले आ। आय, पैसा नहीं आय। काहे बा, पुलिस आवत क्या भागा? अरे भागा।